धनतेरस के त्योहार आइ गे बाटे, बतावा, हम पूरी दुकान सजाए के बैठा ही। एक हमार भाई सरवा, ओकर पता ही नाहीं चलत, पता न कहाँ चला गवा बाटे। रड़ुआ रहा तबे ठीक रहा, जब से मेहर एकर आइ बाटे ने, भितरान रहे सार, हमें कह गया खाना खाइ जात ही भैया, बैठा रहा, आवत ही। अउतन ससुर जाइत फेरी ना आवइ हम, कहाँ गए रे? जाइत गाँव में बहकाए बहकाए। ए दत्त राजू, तू तो खाहू में पाड़ करे है, हाथे उथे न धोवे देबे। हम जात ही फेरी ना आवइ, और कुल दुकान अच्छे से देखे। ठीक बाटे, देखब, लेकिन यार तू हमें छोड़ के जिन जा। काहे? ई गाँव भर के 15 ठे मेहरारू अही, हम कैसे बेचब, फेरी करे जाब त? अरे त मेहरारू नाहीं देखे के बा, सामान बेचे के बाटे। अरे समनिये देखब त मेहरारुओ के देखे के परे, चारों ओर घेरे रही। चारों ओर घेरे रहे चाहे ना, हम फेरी ना आवइ, यही नाते जात ही ना। गाँव में मेहरारू बकचोद होथिन, अगर कौनो सामान हम 50 रुपये के बताई देबै ना, और ओके 60 में बेचब, तबो 5 रुपये कम करब तो 55 में खरीद लेही। एक तो गाँव के मेहरारू जनता ना राजू, चम्मच फम्मच एहर ओहर बहकाए के ब्लाउज में कुल चोराए लेही। तो ध्यान दिहे ना, अब इतना उन करबा, अब मोबाइल जाए घरे धइयावा, मेहरारू जिन बतिया, न मेहरारू से बतिया के चक्कर में पता चला बर्तनवा ही तू साफ कराए दे। अरे तो कहाँ देखब, मेहरारू देखी कि बर्तन देखी? और कुल दुकान अच्छे से देखी, ना कि मेहरारू के ओठलाली देखी। नाहीं, नाहीं, ठीक बाटे, ओठलाली ओठलाली ना देखब। और ई कुल नहाए वाला कुल बल्टिये फल्टिये का ले चुप आया? सारे, का करे हल्ला करता है? नहाए वाली बल्टिया बन नहीं रही, 2 दिन नहाए है, अगर बेचाई जाए तो बेचाई जाए, नहीं फिर नहाए जाए। हाँ, ये सही कहत है, बेचाई जाए तो फिर नहीं आई जाए। हाँ, और मेहरारू लाली लिपस्टिक देखबा ना तो कुल सरबस बर्तन तू लुटाई देबे। और मेहरारू से बतिया जिन फोने पे, हम जात ही फेरी ना आवइ। हाँ, ठीक बाटे। हाँ। इतना कुल समझाए देन, बोल देन, मेहरारू फोनो जिन उठावा। घंटा हमार फोन आए, पहले मेहरारू से बतिया, बर्तन तेल ले जाए। कस्टमर आवे एक आखी तब न। ई कहे रहेन 150 में बेचे, लिखा तो ना आए। चला, 200 बताओ, छोड़ देब कुछ। चली फटाफट धनतेरस के खरीदारी कइ लेई, और सोचत ही राना पड़ोसी के बोलाई लेई, काहे कि एउ सबेरे ही त रची सात होइ जाए, बोलत बतिया चल देबई, और पहिले न चल देबई, संझा होइ जात है त कुल बर्तन बिचाइ जात है, छटा छुटा माल उहइ मिलत है। कजनी के यहाँ गइन पड़ोसन बोलाई लेई, संघा रही तनी हम झटके जाबे धीरे धीरे त कम से कम हमरे झोलवा में त नाई जइहीं। ओइसे वो आदमी लोग आज के दिन इतना बिजी रही, धनतेरस में बेहबल भरही ने, इतना खरीदारी होए कौनो देखबे न करिहीं। तब यार ढील ब्लाउज पहिने है, जौने कटोरी गिलास समाए तौने भर लेबे। बाटू हो छोटका, ए त हमेशा भतार लग भितरानइ रहथिन। इनका कहित है कि चला चला हमरी जन दिवाली जगावत है न जुए क्या? का हो निकरबू? भितरानइ ने बढ़िया तू। का भा दीदी? मतलब लाली लाली लगाई लगाई भितराई गई है, आई गए हन देवर बम्बई से त ना? निकरत नाई हउ बहरे। अत बर्तन माजत रहे। हाँ, का बात बा, दिवाली में देवरउ बोलाई लिहू हो? हाँ, काहे ना बोलउबू, साल भर के त्योहार एक सब आवत है तो नहीं ही। अपने ही आन, हम थोड़ी न बोलाए। बहुत दिन बाद पाए हउ ना, तबे त भितरानइ हउ ना। साल भर के बाद आयन है, का सोचत हउ, जोड़ा लगावे चाहत हउ का? कुल्लुआ त बा ना। अबे जिन हवाऊ, अबे रहई दिहू। इतना जल्दी जल्दी नाई, जई दाई आवत हन, तई दाई फुलाई जात हन। कहाँ हम हवाउबे करब, एक ही बटबई किया के, का करे मजे खोवाई के। हाँ, और का आजकल देखत हऊ बहनी, महंगाई दुनिया भरे कपारे पे चढ़ी बा। और का न के कपड़ा लत्ता इतना पहिनाए महंगा महंगा आवत है। अच्छा, अरे यार, गचर गचर करे में भुलाई गए। चला तई धनतेरस के बर्तन उर्तन खरीदे चलबू? हाँ, चला, बर्तन खरीदे बनावे। हाँ, तोहूँ कुछ ले लू जौन लइक होए। जा झोला ओला लियोबू के थम धरबू? ठीक बा, लियावत ही। हे सुना हो, हाँ। जवन जवन चोराउब ना, तोहई धीरे धीरे ऐसे देब, तू झटकू। इतना ही नाई, दुकानदारवा के हम भैया भैया कहि बहकाए रहब, लाली देखाई देखाई, ओकरे बाद उन्हें बहका तू हर झटक दिउ ना। हाँ दीदी। तब मजा आए। जा तो झोला ले। बड़वा लियाऊ, जल्दी से आवा लइके। चोराए लेब, ओकरे बाद हम अकेले। ए दीदी, हे खूब बड़ा के लियाई है। देखी। हाँ यार, सही त बाल लेहे रहा। आवा चली, हाँ, नहु छोटका के लियाई लेई। हाँ, चला। हाँ, सड़म्फा के चला। आई बोलाई लेई, रुक। हाँ, बोला। बाटू हो सड़म्फा, ए सड़म्फा, ए भीतर आना। का हवई, का भैंस से चोकरत हउ दुआरिया पे? तू त गजब बोलत हू बहिनी, चोकरत ही। अब वहाँ चली, जब अकेले खरीदारी कइले त कहबू हमका एक आखर पूछू नाई। आ धनतेरस हौ ना, त जात ही बर्तन खरीदे, चलबू? नाही, हम ना जाबे तोरे सबके नैया, हमरे इतना टाइम नाई बा, हम अपने बूढ़े के संगे जाब। अगली साल गए रहू, चम्मच चोराए रहू, हमार सबका बदनामी भा रहा। इतना टाइम नाई तोहरे लगे, का लाड़ी ढकेलबू को? बर्तन सर्तन ना माजे बा, का जाना हमरे। हाँ, लड़कियन का टट्टी धो धोवइ क होए। कहो, हे सड़म्फा, काल तोहे देखे ह तू मोरिया म डायरेक्ट गंड़िया लटकाई के अपने लड़किया के टुल्लू चलाए खर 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 ऐसे गंड़िया धोइ दिहू। त का भय बहिनी? का भय बहिनी? लोटा बाल्टी लेके बाहरे धोवावे चाहे टुल्लू के लगे लटकाए दिहिन, टुल्लू चालू कर दिहिन, फर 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 पानी गिरे, ऐसे ऐसे धोए दिहिन, बतावा। उ त स्टाइल रहत है। हाँ, स्टाइल रहत है। दीदी, उनकरे घरे पानी पिए लाए ना आई बा। अरे जाए दे तू, के पीतई बा तब से इनकरे हियाँ। हम त बैठी तक नाई, कभऊ ई नाई कहतिन खेतना क बालू ले ले, नून ले ली, रगड़ ली, दाँत पियर भवा। खाली चचड़िए लाल करे जानत ही। तू पहिले आपन सम्हारे, इतना बड़ा बड़ा दाँत बा खपचा है, से इनकर देखा रची। अच्छा, तो चलबू कि ना, साफ साफ बतावा। हम ना जाबे तोरे संगे, तू चोरावा तू कुल सामान। बड़ा चोराई थन करे माई, झुलनी चोरा रहे, चल रे। चल, हमसे चली जाए देन है। चम्मच चोरा रहे न, अगले साल बदनामी हमार भरा, हम तो अपने बूढ़ा के संगे जाबे, जा तोहई सभी चोरावई। आवत हैं दो भौजी, एकदम बहुत सामान लेही लागत भौजी। अरे भैया, और बतावा। ठीक बा, हाल चाल जिन देखा पूछा। भैया, हम सबे तोहरे ही सामान लेइत है, काहे के कि ना आवत रहे 17 जने, कहे 50 में ले जाओ, 50 में ले जाओ, हम कहे ना, खाली भैया के हियाँ से हम सबे शॉपिंग करब। अच्छी बात हो, भैया के हियाँ आओ, भैया बेचे जैसे का हवे कि तू नगद दाम में दे देत है, हाँ, और का? लूटता पटता नाई। और का? आजकल तो आग लाग बा बर्तने में। अरे, तो हम बर्तने में आग लाग ए भैया, एक इतना बड़ा डब्बा देखाउता। देखा, एक तोहरे आगे डब्बा बा। अच्छा। इहो छोटवार चाहे बड़वार? ऐसी रच के बड़ा दे, जैसे दाल, नून, तेल कुल धराए जाए। देखा, एक है अरिस्टो कंपनी का, ब्रांडेड हवाई है। अच्छा। ई 5 साल गारंटी हवाई। 5 साल गारंटी? और का? ढक्कनवा ना फाटे? तू फाट जाबू, लेकिन ये डब्बा ना फटे। का भैया, तो हाँ मजाक की है। अरे, मजाक करत हई। अरे छोटकी, नगद त बा। जब फाटे त आओ तो हाँ, दूसरा दे फ्री में। चला, जब इतना कहत ही है कि नाई छोटका। हाँ दीदी। छोटका मुस्कियाऊ जिन, तोहे धीरे धीरे सरकाई दे, तू झटक झटक झोलम ना आओ। ठीक बा दीदी। देखो निकबा का फुसफुसात हो। अरे ऊ इनकर आदमी है परदेस, ऊ हाल चाल लेत रहे। आदमी आए बा त अच्छी बात हो, और बढ़िया ई लेबै, एक अलगाई दे। अच्छा। एक ओरी हरे धरता काहे ना? नाहीं, पीछे जिन रखा हले, अरे बगलिया जे। डेराई है। ए भैया, ऊ दाल छौकई वाली चाहत रहा। दाल हलुक लेबू कि वजनवार देई? नहीं न, दा जौने चलाई 2-4 साल की, हलुक देबा, बिहान छितराई जाई। नहीं, बढ़िया देत है। ला, ई 150 खवई है। पेनी एकर चिक्कन बा, ई इंडक्शन अब काम करे। अच्छा, आग लाग बा कुली तोहरे बर्तने में, 150 में लेब, इतने में तो एक टोप खरीद लेबै। जा कोहारे खिया उ परई लई लो 5 रुपये में, छौंक लेहो। का करे? परई ले खुद भैया तोहरे दुकानी पाइत। तब जौन बा भैया उहई देत हन ना। का बा दीदी? और देखावा उन्हन में से कुछ। 10 रुपया के सामान ले हैं और वजन वजन हेरत हैं। का देई और? हाँ, कपा देखावा, नगद देखात, मेहमान ओहमान आवे, पिए खोई जाए। ला, इन्हीं से एक सस्ता वाला दिखाई। ला, ई 15 रुपया के होई, एक है। ई न चाहे भैया। तब वाला ला, 100 वाला ला, 80 लगाए देबे। कहो भैया, हाँ। ई तो 100 रुपया के चार ठे ना? नाही, नाही, हे कुल ले चला, बोरवा में भर ला, हमको 100 रुपया में कुल। का देवर मजाक की है? मजाक की है। हाँ, नहीं सामान ले आए हो ब्रांडेड, भैया 100 में दिया, चारों दे अच्छा, बता केतना लास्ट लगाउबे? 80 रुपया लगाउब, अगर पाँचों लेबू तो 70 रुपया एक हाँ, दई ना बा। ले लेवा जे मिल के 35 तू दे दू, 35 हम। ले। इहे वाला गाय दे रहे धैले। समझे रहा, तोहू छोटका का लेबू बतावा। ले। ए दीदी, हम सोचत हई हे ले ले। जल देबी न का? हाँ। अरे भैया, पूजा उजा के सामान कुल रखा था का? अरे कुल बाटे, कलछुल बेलना। एक के देखे रे, छोट के रहा है, यही रहा छोट। हाँ भैया, हाउ लोटवा देखावा, उ ननका वाला। एके हम ले ली, एके छोटका। हे यार, ननका। अब भैया उठी, उठी ना, लगबो झटके देख ले जौन कुल बा। दुकान इनकर है, उठ उठ हम सब देखी। कमन लेबे बताओ, छोटकी दुनौ नगद लागत है। दीदी, हे ये ले ले तू न। चली ले ले थई, झटक दे धीरे से ना। हाँ। हे भैया, ई दे दे। ले ले, निक त बाई है, ले। हे तोहरा घर आया? हाँ, हमरे घर आ। हाँ, नगद बड़ा बनवाए है, कमाई खूब होत का बर्तन अरे, तो घरा दुआरवा कमात है, त बनवाउब ना। हे ले भी, हे छाड़ दे। ले ले। एक और धई दे है तोहार। अरे भैया, हो खोरिया बड़ा नगद लागत, एक मिनट। अरे, कुल देखा ला, कुल। अरे, एकर सेटा दा, सेटा कहाँ बा? सेटा कैसन लेबू? देखई। अरे, इहो नगद लागत छोटकी। ए दीदी, द भैया और देखी। का तई दुनौ ले अरे, तो लेबू खाली देखते ही हो, कहाँ रखू? अरे, झोलवा के नीचवा चोरावा रावा जिन। हला छोटका अपन झोला पकड़ा, लास्ट में रखू अपन। चट्टिन समझे होबत बताया, चली जा दूसरे के दुकानी पे। ए, नाहीं भौजी, इतना होत जात रहत है। ये देखा, तुम्हें पलटा दिखावत है। देखा, ई बहुत कमजोर बा। और ई ला पकड़ा, ई 10 रुपये के हवे। अब ई वाला जौन है, भतारे के मार देबू, गांड टूट जाए, लेकिन पलटा न टूटे। ई 150 में हवे है। का दीदी? और का देवर, कैसे बोल बोल देत है सामान तू? इहे हमार से बोली भाषा। हे, हे, कितने हला, दिवाली आवत, गाजर ओजर घसे बदे हलुआ। कितने का दीदी पूछे? पहले ले तू, वहाँ दाम करा जाए लास्ट में। अरे लास्ट में कुल लेऊ, सस्ते लगा देबे। और कहाँ गऊ? यहीं देखो, कहाँ के पकड़, हे यहाँ बाटे। ला, ई पकड़ ला। ना बढ़िया पकड़ देत है ना कि दुल्हा कबहूँ मार ओर करे तो पकड़े में काम आए तोहैं। का देवर, इतना मजाक नाई कई जात है। अरे भौजी से ना मजाक करही तब कैसे करही? लेबू हो? रोज थोड़ो आवत हो। ले तूने। अरे छोटका तोहूँ कुछ लेबू, खाली बगले बैठे आई हो? हम तो कहे ना है, ये गिलास ये दे दे। ए, सेटा दे एकर, तीन चार गिलास लेब हम सब। अच्छा, ले। और एक। और दू ठे दा। वही में एक दे के। एके या गमब तोहरे देता काहे ना? हाँ। एके हे या बा। देखत हऊ, उठावत रहा, उ तो रेट बाद में लागे, पहले ले ले भौजी। पहले छाँट ले देवर। हाँ, खूब छाँट ले। ओनहु सथवे आए हैं कि बगले खाइन? सथवे हैं, दू ठे लही, दू ठम। अच्छा। ला, धइल ना, तब चोराई लिहिन। अरे हम सब चोट्टिन ना यही। आज कहीं चोराई भाग हाँ, भैया है करहिया देखी। ले रे, ले, दाब, दाब। ले भौजी, देखा करहिया कुल देखा, ले बदे बटवाए के ही। दीदी, अरे। ओजन बना। अरे, इतना ओजन बा। जबर बरे, कई नंबर, 7 नंबर है? देख। हाँ, 7 नंबर हवे। पढ़े था वो है। हे दीदी, सब देख ला, देख ला। चला खाना वाना बनाई। हला चक्कू उक्कू है, मोरचान भी मुड़ी उड़ी काटे वाली है। हाँ भैया। फरक ले हो। देखत है वो चम्मच देखा। ए छोटकी, करहियो झटक देत, लेकिन झोलवा ममाबई न करे। ला चम्मच ला देखा। चम्मच, हाँ, इहो चातरा चौमिनिया वाला नान भैया। चौमिनिया वाला बाटे। हे, वाह, कुल बात देख तू। अच्छा, हाँ, हो, अब, वाह, छोटकी निकाल चौमिनिया वाला। हाँ, और ऐसे चाउमीन खाई जाए। बेलना देबा, चौका न देबा, चौका दा। अरे हे करहिया ना लेबो, ओजन में महंग होए भैया। हलुकार दे दे। हलुकार ना, धई दे ना चाहे, जाए दे। जब लेके ना आए, तब का झूठे छुअत हऊ है। बेलनवा निक लागत है। हाँ, चौकवा दा, सेटई लेब ना। ला, चौका ले ला। ले ले हो, तोहरे जेठौते के मारई खोए। जब कभो गरमई धइक ला भौजी, देखा। का दीदी? हाँ, बेलात बा। अरे इहो दे दे। कैसे बा? कैसे बा है? कुल लेबू ना, ओकरे साथ ही गिफ्ट में फ्री में। अरे वाह, काहे ना लेबै तब? हाँ। ला देवर है, यो मारा लगाई दे। ये छुड़िए का के लेबू हो, जबर जबर देखाता। ले ले तू। एके ले ले तू ना। अरे जब देवर रिसिया जही ना, टैये काटे खोए। सही कहा। हाँ, और का? होई के भौजी? दीपावली में तोहई साड़ी न देवही ना, छुड़िया ऐसे लगाई देबू ना, तो अच्छे से देवही। ए देवर, हाँ, छुड़िया द, दू, तीन और चार और द, बीछ। हला, ई बढ़िया प्याज उयाज काटे लाए। देखा, चिक्कन पाऊ ले लू, ई हम अपना बिन बीछत ही। का दीदी? ई हमार बूढ़ा जब 2 रुपये सस्ते दे, भला ई ले ले। कितने के देबा? अरे, ले ले तू। मोर जान भाई त। तबे तो सस्ता देत है। मिक्सर एक वाटी धरे हैं। हे भैया, हाँ, चम्मच एक स्टैंड धरे हैं का? हाँ, वाह, वाह, ले ले। यही वाला ना दीदी। हाँ, निक्यार। ले ले छोटका, देख ला। करहियो निक जौन जौन ले के भौजी जल्दी करा, औरो कस्टमर आई हैं। ई हे दीदी, लाई ले। इहो दई दे, बड़ा नीक बा, चम्मच उम्मच धरे खोज जाए ना। हाँ, हाँ। छुड़ियो धई सकत ही। ला, इहो हमार पैसा वैसा लिया है, कुल लेता। अरे चुप रहता देवर है, मारे के पैसा के लिया है। या? ए, हाँ भौजी, लिया थे। कितना लेबा? का देबू, वहाँ लगबू छड़ावे कुल। का कहा? कुछ ना कहत हई, अब झोला वोला लियाओ, लई भाव ना। हाँ, तो हिसाब करा, पहले टोटल करबा केतना भा, पहले झोलवई दे दे तो है। हाँ, तो हिसाब करत हई, का का लेहू है। हाँ, निकल चला, नहीं पकड़ाई जाबू। देखा, लिया। ई डब्बा लेबै, हे कपा लेबै पूरा हम सबे, हाँ। और ओकरे बाद हे ई लेबै चम्मचवा धरई वाला, हमार चारों गिलसिये दई दी है। हे ई देखा, हे ई छुड़िए। 1500। आ? का कहा? तीन निकारा, निकारा, तुरंत निकारा। अरे ब्रांडेड अरिस्टो के लेहे हऊ। तऊ 1500 में पूरा गाँव खरीद लेई, एक डब्बा 1500 के दे जाई हन, हाँ। अरे भौजी, कुछ नरम कइ देबै, ला, छोड़ दे। अरे जबरी देबा का भैया, हम ई ना चाहे, ला। 1 बजे ला। हाँ, धरे रहा। 1500 दीदी, इतना महंगा देता जाऊ है। वहीं, जौन वो रोकत रहा है, 5 रुपये में दे, उहे ले लो। हाँ, तब का, भल भैंस फाट चला जाए। जाए दो, महंग बा, हला ये कुल भरा। हाँ, जोड़ा चौका बेलना। 100 रुपये के चौका हो। हाँ, बेलनवा ना देबा का? अरे बेलनवा यार, का दबाए जात हो? अल्लाह, 400 गिलास हवे, 100 वाली ले हो। 400 गिलास दीदी। चला, 200-200 दइ के लइ लेवा जाए, ले, दू ठे। 80 वाला कप। धनतेरस है, कुल समनिया महंगा मिलत है। जाए दे, ले दे ना, ओसे ज्यादा त हम सब झटके हई। अरे। पलटवा वलटवा नाई दिहा का, इहो जोड़ ला। ले, मोटा मोटा 1500 भा। 1500? हाँ। तो 1500 कैसे चला गा मोटा मोटी? अबे तो 100-400 करत रहा। खाली इहे झन्नवा नाई दिए है, तो 1500 होइए का? अरे, ई 300 वाला हो। 300 वाला हो। इतना आग लाग हो तोरे बर्तन में, तो अपन निकाल ला। ई गिफ्टवा एक संगे फ्री देत। अच्छा, हाँ, दइ दे तब, दइ दे तब। 1500 कौनो बात। पैसा छोड़वाबू तो गिफ्ट ना देबे। नहीं दे भैया। ठीक बा, कुल मिला के 1500 भा। हे बोरवा में का भरे है? अरे, ओमन और सामान है, ब्रांडेड, ब्रांडेड। अच्छा। छुआ जिन, उल ना ले पाबू, रखा। काऊ ना लइ लेब, चाहे तोहे खरीद ली खड़े खड़े। 1500 देख के डरा गयो। दा, धरा डब्बा एहर। चला, 3000। लइ लेता ही हो। वाह दीदी, इतना महंगा महंगा देता है। अरे, बात अपने पाई जाए तो दुकनियन कर खरीद लेबे, बात ए भौजी, जब डब्बा ले लू, तो लगी गाँड़ टेढ़ करे वाला पलटो ले जा। हाँ, उनका मार मार के सोच करे रहब, साड़ी न देवही त। हाँ, अगले साल आऊ, इहो से मजबूत तोहे देबे। हाँ, अरे हे नया स्टाइल के का हवे देवर? अरे, ई पौना हवे, पूरी। हाँ। अच्छा, लेबू हो? हाँ, ई हम लेबै, ये तो हम देखे ना आए रहे। छोटका, तू कुछ ना लहू, हे ले ले, पूड़ी उड़ी छान। लिहिन तो इही मोनहु खिस्सवा बा। हे भैया, कपा ना आए ना आया तू। अरे, उ घेलवा में जिन ना बा, ओकर अलग रेट लागे। अरे, कपा नाई ना आए रहा, छूट गया रहा, देखता काहे ना? ए, 200 खाए, ठीक बा। हम झूठ बोली त का? झूठ नाई बोलती हम। ठीक बा, अरे, तू देखते ही है। हाँ, एक ठे कप उ दे दे, उ जगह। मगा? हाँ, दा भैया, दा, उहौ लेबै। अब हिसाब करत है, हम बढ़ाए जात है, उहे। ले। ई ना बड़का। हे ई, हे ई चाहे। अरे, त निकारबू, हे ई चाहे, हाउ चाहे। अच्छा, हर दुकान में तू निकारबा खा। कैसे दिहे तब बड़ा हलुक बा? त हलुक पैसो त लागे, 150 रुपये खाओ। दई ना बा, लइ ले तू। और का? तहर आदमी परदेस से आए कमाई तो हऊ झंकर। अरे भैया, इडली वाला बर्तन धरे है का? अबे तक कहाँ रहू, का देखा? लइयो, लइयो रे। यहीं बैठी हैं, देखात नानी, तो मैं चाहत रहा। इडली, मोमोज कुल बनाओ भौजी। ओ मेरी, हम तो कहीं बिसुइया या का? अरे, इस चौंका था बर्तन देख के। कुल सेटाई भौजी, निकारा जिन, फैलावा जिन। नगद बरे, लइ ले, लइ ले। हाँ, लइ ले, मोमोज। ये कैसे दी है? हाँ, कैसे? ई भौजी जोड़ाई हवा है, 2000 रुपये लागे। इहे उधार दे दे। हमरे वही मांग ली है। देखा, त्योहार हवे, उधार उधार जिन करा, कुछ दे दे। देखा, तोहे एक दे देता ही 2000, एका उधार कइ दे, देब तोहे, चिंता जिन करा देवर। अच्छा, तोहरे इहाँ सामान लइ जाई था कि नाई? अबे काल ही आए रहे, लइ गए रहे। दे दे, नाई इधर सिया जाए। ठीक बा, लइ ला। ई कितने का है? तो हाँ, अबहीं जाए बेला बा, टोय टोय, ई कितने का, ई कितने का करे आऊ। लेबू छोटका? हाँ। 20 रुपये के देही और ले का? ले, छोटके के मन बाटे है। कितने का? 20, तू प्लास्टिक के सामान समझे हो का? 20 रुपये के ना होवे है। हाँ। ले ले, तोहे बदे 60 के लगाए देब। लेबू? हाँ, लेब। ले ले। दा। छोटके के मन बा, लेके ले ना देत हैं। ला धरा, जोड़ ला, 2020। हाँ, 2020। ले, 2024। 4 रुपये के थोड़ो हवे है, 2000 के हवे है। चम्मचो लेबू दीदी? चिम्मचो देखा मजबूत बा, ठीक बा, और देखा हरिया बा। ले एक बा तोहे भौजी, कुल मजबूत। एहरो हे मार मेहरारू आवत हइन, देखता भैया। आवे तो मेहरारू। धई दे तहार चम्मच। चम्मचवा कहाँ रखो? आ धई दे। कहाँ धरो? दे छोटकी दे, देखा उते कहाँ छोटकी, कहाँ धई दे हे? का जान लियो भौजी, हम कुल गिने है, हम कुल गिने बाद में। हाँ, तो इतना जने यहीं जहीं का हमहिन बाई का। हाँ। चला, केतना भा बता, पैसा दे चली। ई 2000 भा है, ई 2000, 4000। ई तो उधार बा 2000 ना, 2000 तोहे देता ही। एकदम कर्रे कर्रे नोट रखे भौजी, करेंसी निकाले रहो का? हजारी, हे, निकाल रे। बार छोटका, भतार परदेस से कमाई के आइबा, कोर्री कोर्री नोट निकालत हू। तो का करी दीदी? वैसे तू 1000 से ज्यादा माल तो झटक दे हऊ, आधा आधा होए उम्मे। ला, 2000, 2000 उधार लिख ला। हमार आदमी दे, दीपावली से पहले दे दिए भाई। ठीक, दे दो। चला दीदी। 2000 बा। हाँ। एकर याद कर रहो। हाँ, याद बा। ले रे, भर झोलवा में। जितने के सामान लेहन ना, उतना उधार कर देहन। चली? चला, और का? बनौबू, खियौबू, गोड़ धरबू देवरे के। चलत ही, एक ठे छोलनिया हाउ, फ्री में दे देता ना। ए भौजी, हाउ कैसन झोलवा में का भरे हाउ? हे चोलनिया फ्री में। अरे, हमार तो सामान एक्कै झोला ले, उ छोटकी का अरे, उ छोटकी ना आई रही बर्तन फेरे बिने, तो तोहरे इहाँ बर्तन फेरे वाला ना न था, लइके चली जा तू। अरे, आवत रही तो खाली झोला रहा। तू ध्यान से ना देखा, देवर भरे रही बर्तन फेरई बदे पुरान धुरान। इतना जान लियो भौजी, हम कुल डायरी में लिखे है कितना बर्तन लिया रहे बेचे। अब अगर एक्कौ नाजायज लेबू तो डबल पैसा लेब तोहसे। नाही, हम अइसन ना अही देवर, भरोसा नाही ने। हे भगवान, पकड़ाई न बाद में कि चोट्टिन है। भरोसा तो बहुत रहत है, लेकिन भरोसा ही करे वाले कुल मारत हैं। हम तो डेराइ गए, कैसन धोतिया में हथवा ना आवत है। अरे भौजी, तू तो हमें बेइज्जत करवइया हो। अब फुकना उधारे है, कैसे दी है? उधार न दे, बताइ देत है। अबे 2000 के लेऊ है। चला जात ही, फिर आउब। ठीक बा। अब कि दाईं आउ नगदै लेऊ। बप्पा रे, हमार बेलनवो लहावे के चक्कर में रहिन है। जेतना फायदा ना बा, 2000 के उधार लेहन, उहो पता नहीं देही कि ना। गाँव के मेहरारू वैसे ही होत हिन। आवा, आवा, चाची माई, आवा, आवा, बैठा, बैठा, बैठा। अरे दुल्हनिया, देख। का चाहे, का चाहे, बोला। तू तो हमें चाप देत हऊ। अरे, अब यह कहबू तब अकेले चली आई हो तू। का देई चाची? ए, कितने का भैया? ले ले दुल्हन, ले ले, लगाए देब सस्ते में। अरे बताओ कितने का है? जब पूछते 20-20 रुपया मिलत ह का, उनसे पूछत हूँ। तू बेचे बैठी हो का? चाची सही कहत हैं बिट्टी, 20 रुपया में कुल ले ले ना चाची। कुल ना भैया, ई प्लेटवा एक के 20 रुपया का हवई। तब ले ले, 60 का हवई है। इनकर तो ददक भाव बाटे हैं। जवन जवन ले खोल ला, लास्ट में जवन कहबू छोड़ देब। हमार पड़ोसी ना आई मोटकी, यहीं से झोला भर के ले गई है। हाँ, आइत रहीन है। हाँ, कहे से। ना तो कई झोला, दुई झोला। त ए 4000 के सामान लेन है, दो झोला ना होए। अच्छा। वो तो 4000 के लेन है, तू तो अबहीं रेट पूछत हो। एकर वटिया कहाँ बा? ढक्कन नहीं बस रखे है। ओकर वटिया, ये थोड़े सामान बा। अच्छा, हाँ। और का लेबो? दूसरे के। धरा होए। एक तू थरिया ले ले प्लेट और एक गिलास, बस चला। देखा है या और थरिया बा, या बा। छोटवार हवै है, उ चिक्कन हवै, गोल पेदी वाला। यही के चाहब। उ चाय पिए वाला हवै है। हाँ, वही कैसे हाँ? हाँ, यही बड़का टोपवा देता। हे? हाँ। वही देखावा, दाल भाते के। देखी पौनिया। ला, पौनिया देखा। एक एक देखा जा। अरे कमजोर बा, जाए दे तू। ला। हला ये देखा। हाँ, दाली भाते लाए बा, बर्थडे उड्डे में तोहरे लड़किया के दाल भात चुरवे में ठीक रहे। दुल्हनिया के बिहान के होए होए तो कुछ बनवे काम अरे बाबा, बिरयानी उरियानी बनवे के काम दे। यही बतावा। ले ले, 1000 रुपये तक दे देबे। 1000 रुपया? 500 में मिलत मछली शहर में आई है, हला अपन धरे रहा। आई है। तो 500 के तेल भराबू, गाड़ी में जाबू मछली शहर ले, तब समझ में आए। यहाँ तो देत है भाव से, तो भाव खात है। हमरे घरे गाड़ी खुदे बा। अच्छा बता दे, खरीदा नहीं से रहे। अरे ला, ले। 500 में ना? ले ले। चलो ले ले। और का लेबू? और हे प्लेटवा लेत है ने दुई ठे। ठीक बा, ले ले। और ले ले, हे देखा, छोट ले ले। एमे के छठ रहा चाहे मेहमान नहीं है, पानी वानी पिए लायक ठीक बा। कितना जने हबे करे? अरे मेहमाने बिने बहुत बा, पूजा करे के चाहे लक्ष्मी के खाली बस। छुरी उरी ले ले, कि मुड़ी उड़ी काटे ला है। मुड़ी केकर कटवावत है? अरे वही होई कि मुड़ी होई है, ई साग तो भाजी मुरचान में जैसे पुरान लागत बा। नईकी लेबू? हे बाटे 150 वाली। अम्मा, हे दिया ले ली। ले ले। बहुत चोख बा, ये ऐसे चपहार देबू घुस जाए। तो जना केहू के मर्डर करे के बा। अरे कुल काम आवत हो। अम्मा हो, घुसेर के देखा, देखा, देखी। हाँ। नहीं, बहुत तहर गाला चलत है ना, झगड़ा करबू तो ऐसे भोंक देबई। कहाँ से पकड़ लिया? तोहइन बिना ले लेत ही। आजे दिन भोंक दू। और का लेबू? अरे भैया, हे हटाओ तो अम्मा। अरे तोहरे धर तू न। अब भाई ही में कहीं हो जाए, कहीं की ना, ई लहू, ई। हमें लागत दोनों जने आए हो झगड़ा करे, बर्तन ले ना आए। छन्निया के देखाई। देखा यहीं कतौ लिखा हो। कहाँ लिखा बा है भाई? 40 वाला है ये। एक बड़का रहा 150 वाला ही कतौ हो। ये दिवाली आवत है, गोझिया काटे वाला ना धरे, हाँ। गोझिया काटे वाला कल हमरे गोझिया बने ना दुल्हनिया। हाँ। देख होही वो हर चम्मचवा में बा का। बा या बा, या बा। लागत भौजी ले गई। बा, बा, बा। या। ये देखा, एक की ना, सूजी नावा के हो, भरा के हो, और ऐसे, ऐसे डोलाई के काट देवा। कलछुल उलछुल ले ला, दाल उल छौंके कामे आए, सेवई वई बनबू निकारे खोए। अरे, कलछुल त बा, तोहार त मजबूत हो नहीं। ले दुल्हनिया सासू मारे ओरे बदे बेलना उलना। अम्मा देखत हो कैसे बोलत है। अरे, वो हमार से एक बेचे के तरीका हवे है। हम फूकना ए या, या। ये कुल सिखउबा? ए बेलना कैसे हो? ए दुल्हनिया, नए जमाने के चम्मच आइ, चाउमीन खाए वाला। हाँ, ले तोहई खाई ले। हेवा चाउमीन खाए वाला चम्मच में ले तू काहे ना? भाई त। बेचा था कि पगलाई जात है। ए आवा। और ना बेकर। बस करा। का बोलत है छोटकी, तै बहुत बोलत है, जितना लेत ना है उतना कपर कपर जेव खाए ना है। ला। ला अम्मा, चार ठे चम्मच ले ले। होई गया। ये कुल छोड़ तू, हाउ ना, हाउ खोपरवा घसई वाला दा एक ठे। कितना से घसाए? ये ठीक बा। हाउ बड़का चम्मच वाले तो ना। कुल देखावा हो चाची के, हला लोटा ओटा ले चाची। अरे बाप रे। डब्बा कैसे है? अरे चाची, कुल देख ना आवत है, कितना लेबे तई? ई तो भैया जैसे लागत तोहार बर्तनवा पुरान, ई कुल कइयान बा। अरे कइयान ना, इतना बर्तन के तरे दबान रहत है, अब जनते ही हऊ, ट्रके फरके में आवत है तो। जाए दे, पुरान पुरान जिन ला, अपन धरे रहा। ला हे या, और ला, तुहैं चिक्कन चाहे तो ला, चिक्कन देत है। ई का, ऐसा टिफिन ढक्कन, टिफिन जैसन लेबू वैसे पैसा लागे। अरे छोड़। ले। ई कुल जिन ले ज्यादा। एक काम करी, इतना बहुत होई गया बा। अरे अम्मा, और कुछ ले ले तू। अरे चुप रहा तू, है ये तीन ठे मार दे तू, ब्लाउजवा में नाई ले। ए अम्मा। तब का? का कहत हो? ये हमरे ओर ये बैठा बा, देखे न का? हाउ द भैया करहिया, हम बा फुसलाए वाला। है। बहुत वजन बा अम्मा, देखा। करहिया कैसे हम? ई 1500 के हवई है, 7 नंबर कराही हवई है, लिखा बाटे। करहिया लेबू ना, हे कुल हटा लेते। देख रे दुल्हन, और का दे? वजन बहुत बहाई है। जाए गैस से गरमाबो ना करे। हाँ। कहो, तू 1500 कहत है, मैं 700 लिखे बा। 700 ना है, 7 नंबर का है। इतना वजन बा, दुल्हनिया उठाए ना 7 नंबर का है, अच्छा। हाँ। करे देख, पढ़े है तई। हाँ, पढ़े है। हम तो पढ़े नहीं दुल्हन बलहन का जाने, ले तू, और का चाहे? हे कपा उपा ले ले, चाय वो पिए बदे मेहमान उहमान हला एक धरा। ये पाँच ठे सेटई बा। कोई छोड़ा अम्मा है, ई सोफवा लाई ले, तू चाय वाय बनवाई के। ले ले तू ना। दुल्हनिया सही कहत अम्मा, ले ली है। हाँ। जौन तोहे पसंद हो ले ले। हे, न लेबू? नाही, ओकर ना नहीं। हमरे बाइक के छोड़। तोहार कुल हल्का ही चाहे। तू तो सोचत हऊ अम्मा के लिए आए है, लूट लेंगे। जल्दी करा जे चाची, और कस्टमर आवत हैं, हैं? हाँ, तो तू अपन पैसा बतावा, चला जाए दे। का का लिहू? हला ला, देखा, इतना ले हैं। झोला वोला ले आए हऊ? झोला वोला तो ना ले आए हैं। तोहरे बरसाती ना आइबे? बा, बा, अरे काहे ना आए, वैसे बेचे बैठे हैं तो। बेचे बैठा है तो। या, मन तो हुआ मार जाबे। यही का करे ले लेता हूँ? अरे ले अरे ले, मेहमान है। चाय पियाओ, शरबत पियाओ, बर्तन कुल काम ही आवत है। 200। अरे, ई टोपवा में नाई कि हम नाई दे होता राजू, तो हाँ, बुद्धि नाई। ला, ई धरा। 1000, 1100, 1350। इन्हें बैठे जाए दे, कजिल ना। चला, 1150। झोला तो ना लिया हो, कितना लेबू? अरे, का करे, जल्दी जल्दी तो 1250, 1300 और 40, 1340। ई दू ठे लेउ है। ला, कुल मोटा मोटा 1500 बा। ला। 1500 अम्मा। ला, एका ले ले। ए, पैसवा देत रह, गिनत रह, दू चार ठे नाई हो ही। लियाओ, लियाओ, जल्दी करा पैसा। करहिए हर कैले। अरे, हम करहिए त अपन कहीं लेबे। द 1500। ए भैया। अब पैसा देत नहीं भैया, भैया का बोला? अरे, कुछ छोड़ देबा कि हला ला? हाँ, छोड़ देबे। भैया, आ लटकिया। ए। जाए दे तू। ई का देत हऊ, 1200 बा। है, हऊ, वहाँ पकड़ाऊ जाबो। ए भैया, और लटकिए देखी। कवन लटकिया? ई, ला। अरे, जाए दे, तय का ना। लटकी, लटकी, जल देवे वाली। ले, जल देवे वाली। हाँ, अच्छी बात। अबे, हम 300 कम बा, उधार, उधार करब ना। हाँ, काहे के ना करबा? तोर लगे पैसा कम बा त ना लेबे। धनतेरस के हवाई है, देखा हम। नाही, अबे लक्ष्मी की फोटो वोटो लेवे के बा, समझा करा। त हमरे पैसवा में कुल कब्जा करबू का? अरे तू पड़ोसी है, घरे आवत है, दुआरे आवत है, बेचै ले ली है। एक कपा केतना निक बा। अरे प्लास्टिक का हवा। जाए दे, चला। चल, चला, उठो। जवन लेहो, तवन लेहो। 300 उधार बा। हाँ, रहा दे, चला। ठीक बा, देबू ना बाद में? हाँ, देबै। लागत बा ना कुछ झटकिन का, चम्मचो मचो कुल एहर ओहर कइ दिहन कुल। अब हाँ, आए भाई करवा, कुल हिसाब करे, हमरो जे बस जाए। 300 ए उधार कइ दिहन, और 2000 वो, 2300 रुपया। जितना कमाई नाहीं सरवा, उतना तो इन्हन उधार कइ दिहन। आवा पतोहू, आवा हाली हाली। आवा दादी, आवा भौजी। संझा होइ जाए, जल्दी से लेके चली। ले, हाँ। बेरावा हाली हाली। दादी, तू बहुत जल्दी में हऊ है। का करी बेटवा, भाई जाए के बाटे, मिठाई उठाई लेवे। अरे, हल्दिया जिन, सौदा ला, पानी उनी मंगाई? नहीं बेटवा, पानी का जानी कवन जात पाती है, हम पानी पियब? अरे, दुकाने से मंगावत है दादी, ऐसन काहे बोलत हऊ? आजकल प्लास्टिक के गिलास में पियावत हैं सब, स्टील वाले में ना। ए, कैसन हो भैया, कितने में हो? ई दादी, दूध वाला डब्बा हवे है। हाँ, हौ तो भैया। स्टील वाला है। हाँ भैया, इते जैसे हगनहा फगनहा हउए क्या? ई ना ले भैया। दादी, टंगनहा डब्बा के टंगनहा फगनहा हम न लेबै। या देखा। हाँ, हाँ, इहे ले ले। ई वाला ले ले। ले ले, बड़वार दे, मन। हाँ। हौ करहिया देखावा दा। ई केतने में देबा भैया? ई? हाँ। ई दादी 800 में बा। का कहे? हाँ। 800 में बा। का तरेरत हऊ दादी, जौन बा बतावत है। हमरी ओरी 400 के खाली मिलत है, 300, मिलत होए दादी, धनतेरस हवे, नया नया बर्तन तबई न आए है। जानत रहे राने पड़ोसी के है, तबई आए, उनके दुकाने पर ना गए, बोलावत रहे। अरे दादी, ले ले, दू पैसा कमा ले, हमरा बाल बच्चा हैं। हाँ, ले ले, हम का कहत है? कितने में देबा बेटवा? चला, अच्छा, 700 में लगाई देब। का कहे? 700 में हम न लेबै, ले जा। तब हे छोटवा ले तू। नहीं, छोटवा नहीं, हम ले लेब 200। बड़ा बड़ा लेबू, बड़ा बड़ा पैसा लागे। 200 में लेब। 200 में है, ये मिले तो। नहीं, हम न लेबै। तब और कुछ ले ले जाए। तब जाई का, दूसर दुकान देखी का? अरे अम्मा, छोड़ दो, अरे दादी, महंगाई के जमाना। यहाँ ना मिलत का? पैसा के एक कदर नाई बाटे, इनके हाड़ी गगरी के बहुत कदर बाटे। चली हऊ। इनके रे बातें मत उठावा। अरे छोटका जात बूढ़ पुरनिया हैं, वो पैसा लिया आए हैं, सोचत हैं फ्री में बहका के ले ली, उ ले जाई पैसा जौन लौटा। देबा 200 में के नाई? अरे दादी, 200 छोड़ देत है बस, और का करी? अच्छा, 200 में देबा। दिमाग त हमार चाट नहीं आवत है। अरे तब का? अरे बेचे बैठा है, दिमाग चटवावे बैठा। चल अच्छा ले ले, काकी महतारी है। टोपवा, और कुल बर्तन में 1 रुपया न छोड़ब। ए टोपवा भैया। ले ले 500 खोए। अरे बाप रे। अरे बाप रे। पहले बीछ ला, तो ओकरे बाद मोल भाव करा जाए। नहीं, नहीं, अब लगी एक के तेरह मांगे देबू। हे दुल्हन। कमाई के आई है। जा तू कोहरनवा में उ ले ले तू परई फरई आई है उ झूठे। चले, चले, कई दुकाने पे चली। चलो। हे दादी। का? यहाँ ना बा का सौदा? बात आऊ, लेकिन कोहरनवा पठवा था, हम जाई कोहारे घरे। अरे तो तू 5 रुपया वाला हेरत हऊ तो वहीं मिले ना परई। करहिया देखावा देखी ता। ले। हमरे घरे परिवार थोड़ा ज्यादा है। दो जने आए। हाँ, और का पलवार बयाना दे गा हैं, लेकिन ज्यादा फायदा बाटे ना, अपन ले ले। हे दादी, हाँ। दू जने बयाना दे गा हैं, हाँ? एकर? हाँ। तब का करबे? तू ले ले, वही पैसा उनका लौटाए देब, कह देब दादी ले लेहन। कितना बयानमा? अरे, 800 में हवाई है, ले ले। बयानमा कितना देहे है? 200 रुपया दे हैं ना। अच्छा, 200 रुपया दे। हाँ। देखा पहले कैसन बा, ओजन त बा, मस्त बा, करे। बात अरे, बहुत बढ़िया दादी, तोर बुढ़ाई डक जाए। हाँ बेटवा, ऐसन जब से जियब तब से जौने चले बेटवा। 5 साल ना है, तोर बेटवा नात पनत कुल हम खाए। हाँ बेटवा, उहे त हमहू लखा थाई। हाँ, और का लेबे? मिक्सर उक्सर चाहे? हाँ? मिक्सर उक्सर? हाँ बेटवा, मिक्सरवा चाहत हे। देख दादी, चक्कू नए जमाने के। लेकिन बेटवा पुरान हौ का? चक्कू तो बड़ा बढ़िया बा। ले दुल्हनिया मुड़ी रेते काम आए। हाँ। एकर हमार? अरे ना। हमार रेतवावे बदे देत है। अरे दादी, आजकल के बिटिया पतोह जानत है। सब्जी काटे वाला है। ये तो कहत है मुड़ी काटे के, तो हमारे मुड़ी लगबो काटे। बेचे बिना कुछ भी बोलत रहत है। अच्छा, मजाक करत है। और का दे, और का दे दादी? अपने भौजैया से मजाक करत है। तोसे मजाक करी? नाही बेटवा, भौजाई से करबा। तब करत है, तब का नेवल लागत तब ई केतने में देबा बेटवा, बताओ। अरे दादी, तई बार बार केतने में देबा, केतने में देबा? केतने में लेबे तई? आय? केतने में लेबे? 400 में बेटवा। चल अच्छा, 600 में लगाई देब, चल। नाही बेटवा, चल। कोली में ना छोड़ब। 600 नाई बे, हमरे बुढ़ापा सुढ़ापा है। नाई बा, तू उधार देत है ना। नाई केहू बा बेटवा, 400 में दे ना बा। नाई बा केहू तो जिन ला, जाए दे। दे दे बेटवा, 400 तोहे कम बा, कम बा। कम तो बटबे की। नहीं बेटवा। घरे गुर्दी जंगल में चला जाए। कह दी है, कह दी है कि बुढ़ापा के दादी तै लाई न पउबे, जो वहीं कुल उधार ले ओकरे दुकाने पे। ए चल ले, चल। एक कम नहीं ले। चल, हाँ, कुल दे दिन कर। हला अपन। अरे दादी, जाए दे, कराही ना पड़त जिन ले, और कुल ले ले। हम कराही लेब, कराही लेब, ई डब्बा लेब। अरे यार, कहाँ से आई गई? कहाँ से आई गई? ले, अच्छा, ले। ऐसन कहत है बेटवा कि जना हमरे केहू बा ना, कलटाइन उलटाइन, डाइन ओइन आई। अरे नाही दादी, डाइन नाही है तई। हाँ। डाइन रहते तोके डरा के दे देत। हाँ, तब का। ले। चल, एक कराही ले लेत हई और एक डब्बा, और का लेबू? हाउ देखा पौनिया। ले दुलहिन, पूड़ी उड़ी छाने के काम आए। हाँ, पूड़ी छाने लाए बा, मस्त। देखत हऊ, नए जमाने के मेहरारू है, कुल नया नया चीज लेता। अरे बेटवा, ऐसन त हमरे चार छठ पुआरा बा। तब का लेता हऊ, पागल हो का? अरे त का करबे, आजकल के बिटिया पतोह बाइन ना, साफ नवा देखत है ने। तू है, हमहू कहत है। उरच के मुरचान उरचान तू तो हाड़ी गगरी हेरत हऊ। हाड़ी गगरी। इतनी महंगाई, कलयुग चलत, 2024, जीएसटी फीएसटी लागत कुल। इहो लेबू? कैसे देबै के? ले ले, 80 रुपये क हवै और है 100 रुपये क है, वजन बा। 50 रुपया में दे त ले ले, दुनो 50 रुपया में। तो हम ददिये वाला सहूर सीखे हऊ है। तब इतना ना अच्छा बाटे तो सहूर ना सीखे रहो, ददिये वाला, ददिये वाला। हाँ। ददिये के बिटिया पतोह हइन के और केहू का। तो वही तो। ले, और कुछ लेबू? हाँ भैया, एक खोरिया बड़ी निक लागत। सामान लेत हऊ, हमार मूड़ी रहता। हे भाई, एक खोरिया ले ले, एका मार देई का दो झापड़। दादी जवन कहा है, वह सुना दुलहिन, आज मार देही। अरे बेटवा। थरिया खोरी में नहीं ले ले। बेलना सेलना बा, वहाँ चलाई देबै, नहीं, हाली हाली ले ले नहीं चली। दादी, लइज घरे मारू, यहाँ जिन मारा। हाँ, बेलना बा है का बा? भैया, ला, फुकना ला। लगावत है। बुढ़िया ज्यादा बोलत, ले ले। फ्री में दे मारू ही के। फ्री में देबा ना? हाँ। सही में? हाँ। हम ही मरवावा जदे देत है बेटवा। नाही, तोहे का करे मारब? नाती न तेरुआ होई के हम ही इतनी तेज हो, तू गोली से मार देबू, तोहे के मारे? हाँ भैया, चक्कू बा। कटोरिया कैसे देबा ला? ले ले, एक पीस 80 रुपये क है, अगर ए भैया, हे टूटा बा, 5 रुपये में दे देबा। हे टूटा बा। नाही। मुरचान बात। अरे, वो हम 5 रुपये में वेल्डिंग करवा के 100 बेच देब, राहे दे। का कहे? और का? वेल्डिंग कराई के 100 में 5 रुपये छोड़ देब, ले जा। कितने में देबा? 50 क हवै, 45। नाही, 5 रुपया के देवै के होय त दे दे। नाही, रखा तू, न ले पाबू। न ले पाऊ। और कुछ लेबू? बर्तनवा तो यार कम होत जाता। का भैया, इतना जने आए ना कम हो, हम सबे आए बर्तन। हाँ, हम सबे चोरावत है का बेटवा? कहत चली जाई। भरोसा केहू ना करे। चली जाबे। दो जने आए, दो ठी गायब कर देन हमार। का? कहाँ ए, बर्तनवा और का? कहाँ कर रहीन भतरा गाड़ीन? ए दादी, जाए छोड़ कतौ खोई। अरे नाही बेटवा, ऐसन चोरी करही त दुकाने पे बैठे जिन देवा। अरे गरियाव जिन दादी, तहूँ लागत वही में खाए। अच्छा, और रोज के हईन का तोहार? चला अम्मा, घरे चली। हाँ, पैसवा दे दे। हिसाबो ना करे देबू। हाँ, कैले भैया, कैले, कैले। कितना लेव दादी है? इहे लिहा बेटवा। दादी, 1500 होता। 1500? हाँ। अब यही फ्री में कहे रहा भैया ना घमेलवा। अरे दादी, फ्री में इतना बड़ा सामान ना मिलता है। कहे रहा। अरे कहे ना रे, ओकर पैसा लागे है। काहे कफा लेबै? हटावा वहाँ। का लेबू? फ्री में हमार जान ले। इहे दे दे बेटवा, हमरे गाय एक खे बा। हम घमेला उमेला ना देब। छेड़ी बाटे। हमार एक मेहरारू कचर कचर करत है, उहे के लियाए जा फ्री में। तोहार मेहरारू? हाँ। तोहार का करे? का करे मेहरारू तोहार? अरे तोहार गोड़ मीजे कुल करे। अरे तब का जौने मारे है ले पैसवा अपन। हमार घमेला रखा। नाही बेटवा, घमेलवा ले जा भाई। चला। चला अम्मा। गिना पैसवा। पैसवा गिने तब एकर उधार करत है। नाही, हम देबो अब ना। अरे कैसने देबू? आवा तू दोबारा आवा। कैसने देबू? उतर लेब हम ना।